तै अबहीं हमार गुस्सा देखे नाई है। अरे का भय यार? हमार गुस्सा बहुतै खराब है। तोहरे सकलिया एतना तो नाई होई। लागत है तोका आपन जिंदगी प्यारी नाई है। जिंदगी अउ मउत तो ऊपर वाले के हाथे मा है। भगवान कसम हमार मारा मनई बिगड़िन जात है। हम वैसे एतना बिगड़ा है। अरे तो जान लियो हमसे बुरा केउ होई नाई। उ तो देखिन के लागत है। मने तू चाहत का हो? अरे यार हम का चाहित है? अपने आइ के नेउधे हो। अरे का भई तो बताओ यार। हाँ, धई के धौंके हो। अरे हाँ भइया, का भई तो बताओ। ई यार एक ठू चार्जिंग वाला स्कूटी काव लइ आए है। हो गवा हमरे घरे आग लगाइ देहिस। ऊ काव? ई वैसे जात रहा, हमरे मलकिन पूछिन, "कल्लू स्कूटी लिहो है?" तो ई कहत है, "नाही मम्मी, हमरे लिहिन है।" हाँ, तो कवन गलत कहन? अबहीं तक कुल धन जायदाद मम्मिन पापा के तो हुए। अरे तो ऐसे विस्तार से बतावे के रहा कि हम्मे खरती खरीदिन है। तू कहो मम्मी लिहिन है, होवै हमार मूड फोरे ही सबेरन से। कहत ही हमहू ले।